24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब। चली देखी हमार लड़कवा सरवा कहाँ बा। तो सरवा एकदम लातर होइ गयो, हेंगर होइ गयो। पता न सरवा पता न कहाँ रहत हर समय 24 घंटा। एकरे विधि इतना साले क हम मरत रही थी, साला जवन है, कजनी का करत रहत है। क्या सार? बोला यार। क्या देखा सार गन? ए! ए! बोला। ए अमनवा। का कहत हो? खाना खाओ? ए! कौन मारे छिया, कौन मारत बाटई? अरे, का भाई? अरे का करत है तै? हम कब से तोहरे बिदु देखत है, काऊ काऊ लइया, ये सारे हम बुलावत ही। फोने बतियात रहा तू। बतलाबो न करी। बैठ यहाँ। अरे। बतलाबो न करी। अच्छा, हमें देख के डराई के माहौल बनवा कर। सारे जवन है, जा खेते में रचे, आलू तोड़े आओ। पूरा बात कही ले रच के। अरे। रच के बतियाई ले। अरे ससुर मोबाइल ये तो आ रहा है, छोड़ के ढाई ले जेबवा में। अरे, अरे, बात करत है, दा, दा, दा बात कही। हाँ तो जा, जा। हाँ बाबू। अरे बाबू तो हम है, बाबू के का मोबाइल बुलावत है ते। बाबू ना यार। हाँ। हाँ बाबू बोला। ले, ले, एका, ले, एका ले जे बैग घरे में धई के आओ, घरे में धई के आओ। हम ना ले जाओ भाई। बात करता ही डिस्टर्ब करता। अच्छा, जा ते, जा खेते में, जा, जा खेते में, जा पानी खोले, बेहनी जर जिया सारे घामों में। हम ना जाब। अरे जा। हम ना जाब। बेटवा चला जा, तोका, नहीं। बिहान तोका फरारी देवाऊ। नहीं बाबू, ना जाब। फरारी न लेबे? हाँ, बाबू बोला। हाँ? अरे, अरे, पता नहीं ससुर। कौन आई बेटा, ई सार बगली बैठे बाटे, चिल्लाता है। ना है, ना है। अब तू बोला। ओई छिनो तोके खाए के देही। ए छिनो तोके खाए के देही। बताई? बेहनी में जा, पहले पानी खोल के आवा। हमका चाहे जौन बोल दिया, एका बोलिया जिन कुछ बता देता ही। अरे बेटवा, जा पानी खोल के आवा खेतवा में। ई हरदमे तोहरे कामे ना आए। कामे हमरे यही आए। अच्छा जा, ये जा उठ खाबे सामने सारी चीज से जा, जा सारे जा, हम लेटर रही है ना। ना, हम ओला चलते, हम आई ही थक गए। जा बहिने, तू जा यहाँ से। हम लेटर रहे, सबसे पहले हम लेटर रही। उठ, चली जाओ, छिनरो तू अब। हाँ? सरवा मारत बाटी में बाबू। मार सुगर बनाए दिखे बा। हाँ, तू यारे छोड़ा, होत रहा, तोरे खातिर जान देब हम। तू बोला हमसे। बोला। हाँ? का करत हऊ? खाना खाऊ? खनवा खाऊ? हाँ? आए खाए ले, अबे ना खाए, खाए लेबे। हाँ, खाए ले। खा, हाँ, खाए, खाए। हाँ। हम कहत रहे? हाँ। बोला। और घर में सब ठीक है, हाँ? हाँ? अबे नहीं? अच्छा। गद्दा पे लेटा है बाबू, हम गद्दा पे लेटा है, खरीदे ही ना 30,000 के। अरे, अब एक खाली 30,000 के। भैंसिया हम लेटा रही तो। अब आई चल गई। पता नहीं है। आई? बोला। अरे भैया, हमका मालूम ही ना है, भैंसिया हम लेटा रहे। ओ, मैं भैंसिया उठ गया, हम सोचे गद्दा बेडा लेटा है अपने 30,000 वाले। हाँ, हाँ, हाँ। ए भाई, चोर भाई, चोर भाई, चोर भाई, चोर भाई, चोर। अरे भाई, चोर कब आओ? अरे भाई, चोर ना है भैया। तब क्या है? अरे भैया, कहाँ है हम? निहुरा रहा है। अरे, हम ओका देखा तेरे बड़ा बड़ा गोड़ आए करे। निहुरा रहा है। ना, निहुरा रहे भैया, लेकिन ओका देखे बड़ा बड़ा गोड़ रानी खातिर निहुरा, ओका देखे खातिर। अच्छा भैया, का करे जाए रही है? अरे भैया, हम बतलाती कौनी गाँव आई? निहुरा रहा है। निहुरा रहा। ऐसे नहीं यार, रे भैया, हम ऐसे का नाम है, गोड़वा देखत रहे भैया, और छोरे ओरे ना यार, रे भैया, हम ओकरा बुलावा जिन भैया, बुलावा जिन कुछ केहू के। बुलावा। कौना गाँव में आई भैया? निहुरा रहा है। निहुरा रहा? ले। दक्षिण यार। तब? निहुरा रहा। अरे तो भाई, तू तो कहता निहुरा रहा। निहुरा रहा, गंगा नौका है। अरे तो कुछ बोला ना, निहुरा रहा। बोला कहीं। तो कहता निहुरा रहा। तोर माई बाप सिखाए ना का तमीज तोहका? अरे हम बताई, जब भगवान बुद्धि देत रहे ना, हाँ। सब पीछे खड़ा रहे, हम लड्डू खात रहे, हमका पर्सनल दे रहे। तो पीछे कर लड्डू खात रहे, वो बने हैं। हाँ, सब भैया बताओ, भैया हम छोड़त ओड़त ना रे, जाते भैया हम चला जाते घरे। कैसे जाबा? अरे जाए जाइए, तोरे गोड़वा गिरते भैया, क्यों बोलाया जिन भैया, छोड़त ना रे। तोर बाप नाम का हुआ है? हाँ? तोर बाप नाम का हुआ है? बाप के नाम जिन बताओ। बता, बता, ना बे मारा भी। अरे भाई, ये जाए दे हमका। हम छोड़त ना रे भाई, ये भैंस ये। तब का कहे बैठी रहे, काहे खड़ा कराए ओका? अरे वो बैठी रहे, हम सोची हम अपन 30,000 गद्दा खरीदे ना, हम सोचे वो लेटा रहे। गद्दा खाता है तो का? ना, हम बात करत रहे ना, बती करत करत चला आए। देखिए, से बतिया तो देखिए। नहीं भैया, अरे भैया, ना, हाँ? नहीं। तो बाप नाम का भाई रे, हाँ? नहीं भैया, रुका जानू, एक बार रुको तो थोड़ा, 1% रुको। हाँ, हाँ भैया। तो बाप नाम का हुआ है? बाप के नाम ना जाने भैया। मेरे बाप के कहता है? हम बाप के नाम ना जाने। मेरे बाप का है? महतारी के? ना जाने। भाई, भाई? ना जाने। क्यों ना जाने थे? सरवा ही पगला ही ना सर, के मैंने बाप जाने ना माई जाने, बहन भाई जाने। भैया हम जाए फिर। रुका रहो यार, कहाँ आपका जाए भैया। भगबे? नहीं, ना। भगबे? जाए भैया, हम छोड़त ना रे भैया, कहाँ? हाँ। खाली देखत रहे, ओका देखत रहे, कितना मोट गोड़वा है ओकर। हाँ, गोड़वा का करब देख के ओकर, गोड़वा का देखत रहे, हाँ? भैया, जाए दे हमको, हाँ? जाए दे, जाते ही हम। लगाए 100 नंबर फोन? नहीं भैया, 100 नंबर नहीं भैया, नहीं, हमारा आओ भैया, हम। काहे को ओका खड़ी कराए है तब? अरे भैया, वो बैठा देते ही। बैठा ओका। ए, बैठ रे। ए, बैठ। ना बैठत भैया, ना बैठत बा। ना बैठत। भाग, भाग, भाग। ए भाई, हम जाते हैं। भाग, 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 खा जाए पड़ेंगे, भाग। बहुत मार दे बाबू। का कहते, हम सोची गद्दवा में लेटे ही, भैंसिए में लेट गए रहे, पता नहीं के कर रही भैंसिए। हाँ। अड्डा दिखाता है, तोसी बात करे खातिर ना हम पहाड़ पे चढ़ गया भाई, बात करब लेकिन। हाँ, बात करी, तोसी हम बात करब चाहत ही। और ये कांटा बा, हमार चप्पलवो छोल ले सरवा। बोला। रुकी रहा, हम चढ़ सही ना ऊपरा बैठ के बतलाब ना तोसी। देखू ऊपरा कौन फील आवत बतलाई वाला। जाई? अरे ना गिरब यार, तू तो फालतू ही बोले लागत हूँ, ना गिरब ना, जात ही एक बार देखी थे। हाँ, रुकी रहा, जात ही। या एक मनई जात बोला, "ए भैया, ए, हइया आवा।" हाँ, हइया आवा भैया, हइया आवा। भैया, तनी हमका चढ़ाई देता। केपर? हम आसमान जाबै। आसमान जाबा? हाँ। भैया, तनी एका फोनवा ले पकड़े रहबा। नहीं भैया, रहा दे, मन हम बात करते ही ना, भाई तू देख लेबा। ए भैया, आराम से आया। ए भैया, गिर गया भैया, गिर गया। ए भैया, गिर गया। अरे मरे। यार, चढ़ाओ, चढ़ ना का यार तोरे। भाग गया यहीं से। क्या रे? बोला, चढ़ गए ऊपर। ऊपर भाई बतला रही तो थी। हाँ। बहुत मजा आवत बा। ए, आज चली आऊ तू रच के घूम ले तोरे सथवा। हाँ। तनी चली आऊ तू घूम ले सथवा तोरे। आवत हू? हाँ? आवा, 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 बस वो कोठी के लिए जब मटिया ना आई है, उही आऊ ना, उही हम बैठे बाटी। हाँ, आवा। उतरी? हाँ, रुकी रहा। उतरत है। रुकी रहा। हाँ। अरे यार, मोबाइल ये कैसे करी, कैसे उतरी? हाँ? कैसे उतरी यार? ए! हाँ। ई का बा? का भैया? ई तो का अड्डा दिखाता है बता के। का भैया? भैया, का भा? अरे नहीं। का भैया? अरे हमारे ऊपर ही पाप करता है तो बतलाते हैं। अरे भैया, हम उतर जाती भैया। अब ना चढ़ब भैया। ऐसी कहे पूछ कहे। ना, ना चढ़ भैया। कौन कहे तो कर? ना चढ़ भैया। कौन कहे रे? ना चढ़ भैया। चाप दे तोहरा गाड़ी नस। ना, ना चढ़ भैया, उतरे दे। हे भैया, उतरे दे। चापा तोहरा गाड़ी नस। मारा जिन भैया, उतरे दे, अब ना चढ़ब। अरे भाई, ना चढ़ भाई, ना चढ़। ये पगला गयो, का करवा? हे भैया, ना चढ़। उतर सारे, उतर। हे भाई, उतरत है। उतर। मरबे ना भैया। सारे आज के बाद हमारे गाँव दिखाई जिन पर। भैया, ना, ना देखा भैया, मरबे ना। आराम से उतर के भाग सारे। हाँ, उतरत है भैया। भाग सारे, भाग। आज के बाद भाग। ओ भाई। जाते भैया। हाँ, भाग सारे, भाग, भाग। अरे माई रे, मारे। चप्पल मिल गया। नंगे गोड़े दौड़त रहे, चप्पल मिल गया। हेलो, हमका यार एक चप्पल मिला है और तौलिया मिल गया। ये बैठ बतलाई ली क्या सोची, रख के देर और बतलाई ली, ओकरे बाद जाई खाना वाना खाई ली ना। रुकी रहा, चप्पल वो पहन ले। अरे कुछ ना हो यार, पहन ले, का होए मन, एकदम फिट आई हुआ। तौलिया लेके चला जाए घरे की लेट बतलाई। नाही जाए दे घरे ना जाए, जाए दे। पहले तोसी बतलाई ली, जान हूँ करे जा, हाँ जान हूँ ना। हाँ, ली। बहुत मजा आवत, बहुत मजा आवत बा। बोला, खाना खाऊ? अब बताओ, खाना खाऊ कि नाही? तबही कहत रहे। हाँ? बोला, हेलो, तोहार आवाज ये फिरफिरात बा, आवत जात ना ये हाय। हाँ, हाँ, तोरे याद में पता न काउ कई डाला था ये हम। तू न मिलबू मर जा भाई हम, सोच लू। ठीक है, घरे में। हाँ, अरे हमरे ससुर जी, ठीक है। हाँ, तू न मिलबू ना, मर गया बाबू। हाँ, आवा यार जल्दी, ई लेट आई। आवा, ई बस को ठीक लगा बाटी, नींद लागत है। हमार लुंगी बहुत बड़ी हो गई बाटे। हाँ, छिले यार, लुंगी उड़ के आवत बाटे। अरे माई रे। अरे भाई। अरे भाई। अरे भाई यार। अरे चिन्ह फोन रखा तू। अरे, अरे भाई, अरे भाई, अरे, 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 कब्रिस्तान में बतलाए। अरे, अरे, हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।